अरे रई, रई, रई हो राम। अरे वाह काका, जय हो। ओ, तो राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंतकाल पछताएगा, जब प्राण जाएगा छूट। जय हो। अरे बुढ़ाई बेरिया, हो माई बुढ़ाई बेरिया, आवा गावा मोर मयारिया, बुढ़ाई बेरिया। जय हो, जय हो। बुढ़ाई बेरिया, हो बुढ़ाई बेरिया, आवा गावा मोर मयारिया, बुढ़ाई बेरिया। अरे वाह, वाह छेदी काका, बहुत नीक सुर लगाया हो, मजा आइगा सुन के। अरे तो आवा हो बनवारी बेटवा, पूरा सुन लिया हो। अरे छेदी काका, अभी टाइम नाहीं ना सुने को, संझा का गाना बजाना होए जाना। अब यार जनते हा आज अष्टमी है और बिहान है नवमी, नवमी के भंडारो करे के बा। हाँ भैया, भंडारावा तो होबे करे नवमिया के। हाँ तो छेदी काका, पहिले चला भंडारा के व्यवस्था कर लिया जाए जाने। हाँ बनवारी भैया, सही कहता हो, भंडारा के व्यवस्था पहिले देखा जाए जाने। गाना बजाना गौनई उनई संझा करा जाए जौन होए। हाँ, भंडारा के व्यवस्था एकदम टाइट होए चाहिए जाने। बहुत दूर दूर से मनई आई है भंडारा खाए, पूरा जनाए रहे है डोला जवारा उधर, बहुत दूर दूर से मनई आवत है। हाँ तो बेटवा, भंडारा में का करे का है राजू, सब्जी उब्जी तो अपने सब काट लिया जाए, बना लिया जाए, बाकी पूड़ी उड़ी बेले क होए तो मेहरारू के बुला लिया जाए गाँव के, आइहैं सब बेलिहैं, और का, जब खइहैं तो बेलबे करिहैं पुड़िया। अरे छेदी काका, पूड़ी उड़ी तो बेले ही उठे, गउँवा में एतना झउआ मेहरारू हैं, सब आइ बेल देइहैं, ओमा कौन दिक्कत बिया। लेकिन पहिले सब्जी उब्जी जौन बने कोहड़ा वोहड़ा, ओकरे चला एस्टिमेट उस्टिमेट बनावा जाए, लिस्ट उस्ट मंडी से जाए लेके आवे, भिनो खिलाए के बा, तो जल्दी से शुरू हो जाए सुबेरे। हाँ भैया, ये बतिया तो सही कहता है। हाँ, आवा जा सब एस्टिमेट बनावा जाए। हाँ, हाँ भैया, चला, चला, चला। हाँ, चला भैया, चला। हाँ तो छेदी काका, पिछले सलिया हो भंडारा में कितना तेल लाग रहा, रिफाइंडिया कितनी आए रही? पिछली सलिया तो हमें जान 7-8 टीना आए रही हो रिफाइंडिया। अरे तो तोहरे ससुररिया से तो बहुत मनई आए रहे भंडारावा खाए। हाँ भैया, तोहार सरवा जवन आए रहा सार, अरे सार, उ तो इतना हाहा रहा सार, हमरे बगलिए बैठा रहा सार, 136 पूड़ी खाए रहा भैया। अरे सुखवा का बताई, हमरे ससुररिया कुल वैसे हैं सारे, कुल एकदम हाहा है, निज हाहा। दोनों चीज सारे पाए जाते और टूट पड़ा थे एकदम। यही ताईं सारे इनका अबकी बलाए ना है। हाँ, तो जो तोहरे ससुरारी के ना अइहैं भैया कौनो, तो जान ल्या एक टीना रिफाइंड तो बचिन जाई। कमई लागे एक टीना, ई जान लिहा। हाँ बनवारी भैया, तो छवई टीना मंगाई लिया जाना, 6 टीना रिफाइंड मंगाई लिया, उतने में हो ही जाए पूड़ी। अच्छा चला ठीक है, 6 टीना रिफाइंड होइ गए। और बतावा, आटा, आटा कितना लागे, ओके व्यवस्था कैसे होए? अरे भैया, आटा फाटा थोरो खरीदे के परे, गउँवा वाले तो देबे करिहैं। हाँ, जितना दे देहैं गाँव वाले ना, पूरे मौजा भरे के मनई खइहैं। हाँ बेटवा बनवारी यादव सही कहता है, जाने, आटा वाटा लिए के ना परे, जाने, होई जाए आटा के व्यवस्था। अच्छा हाँ, पिछली बरिया तो हमें ये आटवा ना लेके परा रहा, गाँव वाले सब दे दे रहे। चला, ई तो होई गई, पूड़ी व्यवस्था होई गई जाना। हाँ, तो पूड़ी होई गई, अब सब्जी, सब्जी में काव काव रहे? अरे भैया, भंडारा होत बा तो कोहड़ा वाला ही सब्जी बने, और का बने? का हियाँ बफर सिस्टम थोरो करे के बा, शादी बियाह थोरो बा, भंडारा आए भंडारा, एमा भाई पूड़ी रहे, ओकरे बाद कोहड़ा के सब्जी बन जाए। और भैया, वही कोहड़ा के सब्जी में चनौ डार दिया जाए थोड़ी, जाना, भे के। हाँ, संझा का आज भे दिया जाए, सुबेरे वही में डार दिया जाए, बहुत मस्त लागत भैया, कहा थे बहुत मस्त। अच्छा, तो कोहड़वा कितना लागे हो? कई कुंटल कोहड़वा मंगावे के परे हो छेदी काका? अब कोहड़वा तो भैया सइगरे मंगावे के परे जाना, कोहड़ा ओहड़ा यार गली जात है, पता नहीं चलत, एले थोड़ी ज्यादा रहे तब्बे चले। अरे तब्बो हो छेदी काका, कितना अंदाजे में कितना लाग सकत, कई कुंटल लागे? लाई लिहा 50-60 कुंटल यार, ओसे कम तो हमें ना उम्मीद बा, काहे से मनई बहुत ज्यादा आवत है जाने। 50 कुंटल से ज्यादा रहे तो आराम से हुई जाए। 50 कुंटल? अरे यार छेदी काका, ज्यादा ना हो जात बा कुछ? राजू, इतना कोहड़ा लावत है तो मालगाड़ी बुक करे के परे हो। अरे भैया, कोहड़ा वजनी होत है, बड़ा बड़ा रहत है, पिकअप उकअप पे आए, यही 50 कुंटल ज्यादा नहीं होत। अरे भैया, कोहड़ा तो राम खिलावन के बहुत फरा बा, वनही से लइ लिया जाए, जाने सस्ते में परी जाए, गाँव के मनई हुए, भंडारा कहि दिया जाए, दे देइहैं सस्ते में। हाँ भैया, राम खिलावन से हमार बैठत है, चला बात कइ लिए, हम सस्ते में होइ जाए काम, जाने। हाँ यादव, राम खिलावन से तू बात कइ लिया, जाने। हाँ, सारे कहि दिया कि सस्ते में दिहा, माता जी के भंडारा बा। सुखा तो दर्शन दिन के जौन पिकअप बा ना, ओका बुक कइ लिहे। हाँ, कहि दे 2 घंटा काम बा, यहीं राम खिलावन के खेते से और इधर पंडाल तक आई जाए। ज्यादा ज्यादा 15-20 मिनट लगे आवे जाए मा, और का। ठीक है भाई, ठीक है। और बेटा, मंडिया से 20-25 कट्टी जौन है, अलुइया मंगाई लिहा, जाने। हाँ बनवारी भैया, अलुइया मंगाई लिहा। अरे सारे यदउआ, तू तो यस कहता सारे जैसे हम अकेले भंडारा करवावत है। पूरे गाँव भंडारा है सारे, सबका चले के परे। सब जने मिलके साथ में जल्दी लेके चला आवा जाए, अकेले नहीं मरे बा हमें। अरे ठीक बा भैया, चला चला जाए। हाँ चला बेटवा, हमहू चलत है। हाँ तो चला सब जने। ए बनवारी भैया, नून तेल मसाला वसाला नाहीं जोड़े हो? त सारे सुखवा बाइलर, यह सारे जोड़े वाली चीज है। सारे सब्जी का एस्टिमेट बनी गवा तो वही हिसाब से मसाला ला लिया जाए। हमें का बा सारे? ए बेटा, अब देर न करा जाने, चला होने करा जाए अब। अच्छा ठीक काका, चला फट से। प्रेम से बोलो। जय माता दी। अरे बोलो। जय माता दी। लाल चुनरिया। जय माता दी। शेरा वाली। जय माता दी। अरे यादव भाई, धीरे धीरे चलाओ यार, नहीं कोहड़ा ओहड़ा गिर जाए। ए तो वही स्पीड कम कर सारे, बहुत अच्छा लागत बा। अरे चला दिया हो छेदी काका, ऐसे जल्दी पहुंचा जाए। अरे सारे सुखिया मारे थोरो बा। यदउआ स्पीड कम कर सारे। अरे भैया, काहे इतना डेरात हा हो? अरे यदउआ सारे, हम नहीं डेरात हई, अब सारे हच्चा उच्चा लागी कोहड़ा वोहड़ा वारी जाए परे। अरे छेदी काका, यदउआ डटता काहे ना राजू? सार देखत है इतना स्पीड से भगाए बा, हमें तो डर लागत बा कौन सार लड़ाए ना दिए। अरे बनवारी बेटवा, तू हमें ना डरवावा राजू। ए यदउआ सारे स्पीड कम कर। ए छेदी काका, काहे डेरात हा हो? अरे ना गाड़ी राजू। ए मोरी माई, सार यदउआ पगलाए गा बा का? इतना तेज पिकअपवा भगाए बा, देखत है एकदम कहूँ पलटी ना जाए भैया पिकअपवा। चले रहो, चले रहो बे यदउआ, भगाए रहो, और तेज भगाओ। हाँ सुखिया, बस और तेज ले, 80 की स्पीड में जाए अब। तोरी सुखवा कैसी तैसी सारे, का सारे मजा आवत बा, हियाँ सारे डर के मारे हमार सिट्टी पिट्टी गुम है अब। ए भैया, कुछ ना होए राजू, यादव ट्रक चलावत है, पिकअप का भाई। अरे सारे यदउआ रोक सारे, स्पीड कम कर। अरे एक दुई गियर में लई चल। अरे सारे स्पीडिया कम कर। हाँ, ही बे लई चल यदउआ, लई चल, और तेज भगाओ। सारे सुखा हमार दिमाग अब पे खराब होए सारे, ही पिकअप सारे उठाए फेंक जाए गुहारी पर। अरे बनवारी भैया, काहे डरात हो तू? अरे सारे डराइन तो और का करी सारे, अब कहूँ ठोक ठाक दिए सारे मरी जा। ओ मेरी गुल्ली टिक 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 टिक। अरे मोरी माई हो, यदउआ सार पगलाई गा बा का, इतना तेज भगाए बा। लो बुलावा आया है, माता ने बुलाया है। सारे रुकवा गड़िया, इतना तेज कैसे ना चलावा यदउआ। अरे मोरी माई हो, ना सारे सुनता ही ना है। अरे भैया, तोहे सबसे काहे भुलाइन गए, तोहरे सबके भैया नेवता बा। हाँ भैया, सब जने आवा जाए, भंडारा खाए हमरे खिया। हाँ, आवा जाए भैया, पूरे घर के साथ आवा जाए। जय माता दी।